ले और ले, हमार बात नाहीं मनबे, ले। अरे मार डारो दहिजरा के पुतवा। अरे दादा हो, न जनी का हमार दादा माई देख के करिन भीख मंगवा के, हाँ। जिनगिया भर मारत चला आबा रे हमार मैया हो। अरे छोड़ रे, छोड़ रे, झोटवा छोड़ रे, दहिजरा के पुतवा छोड़। अरे ये ललमनवा दहिजरा के पुतवा, तोर महतारी बहिनी अत्तरी, छोड़ रे, छोड़ झोटवा हमार। अरे दादा हो, अरे मोरी माई हो, अखिया उखिया कजराय देहे बाटे दहिजरा का पुतवा। खाए रे, खाए रे, ललमनवा दहिजरा के पुतवा, आज खाए, आज पेलाई रे दहिजरा का पुतवा, उछिन काटा तोका आज पेलाई, खाए, खाए, खाए रे ललमुनवा। ये ललमनवा दहिजरा के पुतवा, तोर रोटी भात हुआ, ललमनवा बहुत बौराई गे रे, तोरा चर्बी चढ़ गे बाटे। मने हो देखा दादा, झोटवा उखार उखार मारिस दहिजरा का पुतवा। अरे दादा हो, अरे हमार मैया हो, हमार जिनगिया नाश कइ दिहिस दहिजरा का पुतवा। नाश कइ दिहिस, कहूँ कमाए खाए लायक नाई छोड़े बा, मजदूरी करे लायक। मार मार भंग कर डारे बा देहिया रे बापाई। रह जा भैंसिया, त अपने मर्द के नाम लेबे रे भैंसिया, चौरा चढ़ावा, रह जा, तोका धिलई के ना छदिया देहन, त हमरा नाम ललमन नहीं। खाए रे, खाए, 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 ललमनवा, खाए, दहिजरा के पूत, खाए रे, खियाइब आज, आज आइब लौट के खाए। भैंसिया को डर नहीं लगता, रह जा, आज कोचियाई ढारब। चाहा था तुझको चाहूंगी हरदम, जाने से ज्यादा मरती हूँ तुझ पे। अब आई रे, अब आई दहिजरा पुतवा, ये ललमनवा, आइब रे दहिजरा पुतवा, आइब, खाए पिए ले जितना पियल पाए, 12 बिंजन पेलाइब रे। हाँ? अरे जीजी, का है गे दादा? मार ओर खाही का, झोटवा एकदम बिखरा बिखरा बा। ले, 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 मनवा, पेलाइब रे 12 बिंजन दहिजरा के पूत है, हाँ। अरे भैंस गोरू देखी, अकेले घर परिवार देखी दहिजरा का पुतऊ। आए ऊपर से हम्मा मारबा दहिजरा के पुतऊ, उछिन काटे तू उछिन होई जा। अब नाई आइब रे तोरा घर, नाई आइब रे दहिजरा का पुतवा। अरे हमारी जीजी, का है गे दादा, काहे इतना डंक मंक भय है यू? अरे काव कही, काव कही बहिनी, जौन दहिजरा के पुतवा बाटे ललमनवा, दहिजरा कर, एकरा कुल कुल करम हुआ दहिजरा के पुतवा का है रे ददई हो, गन्ना छिलके आएन, कहेन कोयरवा काट दे, दहिजरा के पुतवा काइन का बोलिस, पिगिर पिगिर बोल देन बहिनी, लाए झोटा उखार उखार घर में पटक पटक मारिस, दांग पाक भागन बहिनी, नात मार ढारा दहिजरा का पुतवा है हम्मा। अरे ददई हो, एकरे पतोहन के बना खियाई, भैंस गोरू देखी, खेत बारी देखी, तबो हमारी कुल दशा बाटे बहिनी। आइब नाई, बहुत पेला था ना, पेलाई था बना बना, देखी के कैसे पेली है, दहिजरा का पुताऊ। अरे जिज्जी, तू ऐसे खाली कहबे करत हू, आइब नाई, आइब नाई, हैं? अब जाबू आधी रहियन, फिर मुहा चली अइबू बड़कनू के, हैं? अरे जिज्जी, जा तो आवे ना, मर्दवन का काज महीना तड़फाई ले, हाँ, कि मेहरारू बिना कैसे रहत है। तुहू हऊ जिज्जी, अब जाबू फिर लौट के अबू, कै बार कह चुकी हऊ। फिर अब सझवा तक लौट के अबू, बना खिएबू, ओकरा साथे काम करबू। नाई रे दखनहिया, ललमनवा कसम खाए कहत, ओकरा महतारी बहन के कसम खाए कहत, अब हम नाई आइब, नाई आइब एकरे घरे, नाई आइब ददई, बहुत मारे बा झोटवा उखार उखार, पटक पटक बपई, दाँव पाक भागन है, वहीं लइके आवत बाटे भाला वाला ददई, भागली, भागली तब अन्हे बताइत है। अरे कहाँ भे दखनहिया दादा, ई का बड़की जिज्जी होइ गया, तुहैं मेर चिल्लात हू दादा, भागत भागत आयन काम धंधा छोड़ के। अरे हमार बहिनी, मारत बाटे दहिजरा के पुतवा, रोज रोज गरियावला मारला। अरे दादा, ई आज बहुत हद कइ दिहिस है। घर में लइ जाके पटक पटक मारी झोटवा ओटवा, देखा तू केतना उखाड़ आइस मंगिया के बरवा। अरे दादा हो, बहुत दुखात है। अरे मोरे मैया हो, हम नाई रहब दहिजरा के पुतवा किहाँ, जात हई ललका, जात हई बहिनी हो। बहुत मारिस विधवत, कैसो खान पलसिया पान है, त भागन है ददई। अरे कुल बिटिया वे भतरा काटिन, पतोहिया भतरा काटिन, तमाशा देखत रही दादा। कौनो नाई छोड़ाई है कि छोड़ाई दी ससुइया का या महतरिया का ददई। अब हम नाई आइब यह घर में। अरे जा हमारे जीजी, दादा बड़कनू के समाई चाह कर मार दीहिन। बाप रे बाप, मने हमारे जीजी इतना काम करत ही दादा, ओ नहीं के हुड़ो पेट लगाए रहतिन पूरा घर भर। जा जीजी जा, हम तोहार साथ देत हई, आइब ना एकरा दहिजरा के पूत के, हाँ। बहुत हमरा जीजी मार मार बा घर में कई रहे बाटे, हाँ। हाथ गोड़ जीजी हो, हाथ गोड़ बना रही ना तो दुई रोटी चाहे जहाँ कमाए खाई लेबू। जब हथवे गोड़वे ना रहे ना हमारे जीजी, त केहू नाई कामे आवत ना, ना पतोहिया बेटउआ, अरे खुद के मर्दे नाई कामे आवत बाटे हमारे जीजी, त पतोहिया बेटउअन के तो सहारवे छोड़ दिया जानू जीजी हो। सही कहत है बपई, आज हम जाने गएन दसवा, कौनो नाई बचाइन। अरे मोरी मैया हो, वह कूद कूद हम्मे डरवावत रहा, भागत रहा मारे खाते दादाई, कैसो खान जनवा बचाए कूद के बड़हरवा भागन है। ना त आज हमें मार डारत, हमरा माई दादा कते पते नाई रहत। ना जानी का हमार माई दादा बियाह का दहिजरा का पुतवा संघरी बियाह कइ दिहिन लड़का देखना है। बहिनी हमार करम फूट गया करम। जैसे यह घर में हम आपन गोड़ धरेन, तैसे हमार देहि क नाश होइ गया देखना है। देहि क नाश कइ दिहिस बनवरिया, केतना गोल मटोल एकदम दूध यस रहा। मार मार पूरा देहिया कजरी जमा दी दहिजरा के पुतवा, उच्छिन काटा, ना जानी का कर माई भतार काटी, खा के पैदा करे रही। अरे ददई हो, बहुत दुखात है रे सीनवा उनवा पे लतवा चढ़ चढ़ मारे बा ददई हो। बहुत बहुत जुर्म झेल लेहन दादा, अब नाई हमरा शक्ति है, नाई शक्ति है बापई हो। कहूँ जाके मर मजूरी करब, खाब दुई रोटी मंजूर, नून रोटी खाब। लेकिन दहिजरा पुतवा केहाँ नाई आइब रे, नाई आइब। रह जा भैंसिया, कहाँ भाग के जात हुआ, हैं? बहुत मर्द के नाम लेबू भैंसिया, रह जावा, तोहरा बदहरमत कह देत हुआ। खाए, खाए रे, खाए रे ललमनवा दहिजरा पुतवा, बहुत तो बरग है, बहुत बरग है रे। जब तक तोरा गाड़ी पे चार रूल पड़ी नहीं ना, तब तक तोर बौराहट नाई जाई रे दहिजरा का पुतवा। तो बहुत जवानी, जवान बने चाहते बुढ़ौती में दहिजरा का पुतवा, यहाँ 80 साल के बूढ़ हो गया है, हैं? अरे जिज्जी तू भागा, भागा, हमारे जिज्जी अब हम संभाल ली था बड़का नूका ना हो, बहुत चर्बी चढ़ के बाटा ना, जन के चर्बी हम झाड़ ली था, तू भागा जिज्जी।